हाँ माई, का ठीक बा, तबीयत बहुत ज्यादा खराब बाटे। आए गड़िया के बारे में बतावत हूँ। गड़िया जब से दिहा गवा बाटे ना, तब से जौन है ओका दिन भर सब लइ जाए, लइ जाए जौन है तोड़त रहथिन। घरे के मनई चलत, तो वहाँ गाँव देश के मनई लइ जाए के ओका तोड़त हैं, एकदम कबाड़ बनाए दे हैं। उ गाड़ी देखइ लाए बाटे, उ जैसे लागत है कबाड़े में जाइ लाए अब होइ गई बाटे। इतनी बढ़िया गाड़ी बियाहे में देहे रहू, इतनी महंगी गाड़ी, अब देख ले ना, तू जान ला 10 रुपया के महंग बा गाड़ी। आए केका हम रोकि देबई? अगर हम रोक देब त इहे कहीं नैहरे गाड़ी अपाए बाटिन, सबके रोक देती हैं। जानू, वही से हम केहू कुछ कहित ओहित ना, जेकर जहाँ मन चाहे तहाँ तब लइके जा। हाँ, और का। चला ठीक है माई, अब हाँ बाद में बतियात हैं। कहो दुलहिन। का हुआ है? तू दिन भर फोन में बतियाबू, कौनो कामो धंधा होए? अब काम धंधा कई के बैठी है, ऐसे नाई बैठी है दुलहिन। कवन काम धंधा कई के बैठी हो? आए सबके बनाए, खियाए, माजे, धोए, झाड़ू पोछा करे, कपड़ा ओढ़ना करे, अब का करी जाए जौन है, काउ करी बतावा? अरे कपड़ा ओढ़ना आपन करत हू, अपने भतारे के कि दूसरे के करत हू? हम एका कुल ना जानी तो ऐसे कहत या जैसे तोहार कपड़ा ना धोइत। अरे तू हमार रहत धोए, हमरे जांगर हम धोए लेब। हम ई कहत है कि भूसा ढोवे के बा, चल के भूसा ढोवा। के ढोवई? अरे तू ढोवा। हम भूसा उसा धोई ना पाउब, एक तो हमार तबीयत ना ठीक है, दूसरे में नहाए धोए के टेन मेन भइया तो भूसा ढोवई बरे। हाँ, टेन मेन होए बदे त नाय तबीयत तोहार खराब बाटे, भूसा ढोवे बदे तबीयत खराब बा। अरे तो दुलहिन बलहिन ही, अब का मलेच्छिन से रही, भिखमंगिन से बनी रही। अरे तो दुलहिन बलहिन हू ठीक है, कामो करथिन दुलहिन बलहिन, खाली बैठिन नाय रहतिन दिन भर, जब देखा तब बहिनी के लगे, माई के लगे, पता नाय दिन भर केसे पंचौरा होत है। हाँ, तो हम बतियात ही ना, तोहार का ओकरे छाती फाटत है? हाँ, तो जब टाइम रहे तो बतियाऊ, चल के पहिले काम करे। हम ना काम कई पाउब। काम करे ना जाबू? हम भूसा न धोई पाउब। हाँ, तो अपने माई के बुलाई के ढोवाई। हमार माई यही है भूसा ढोई। हाँ, तो तू चला ढोवाई। आए तो अपने छोटकी पतोह के बुलाई ले ना। हाँ, छोटकी पतोह बतावा ले, छोट पतोह बहरे काम करे, ये बड़ी होई के घरे में बैठी रहे। हाँ, बैठी नाई रही, जानू दिन भर करत रही, तो कुकुरियन की नाई खटत रही, तब वह घर में मारे कौ बूंद कदर नाई ने, एक पैसा के। हे भगवान हो, खनवा ही बनवे में पाड़ भवा, दुई के दुनौ जनी वही में लपटिया रहबू, बनाबू। के दुनौ जनी कहत हू? तू अकेले हाँ, अकेले करी थी, वो नाई हाथ बटौती नाई के, वो अपन दिन भर हियाँ हुआँ अपन रिलक्का बनावत हिन मोबाइली में, वो नाई हाथ बटौतीन हमार। अरे हमार आँख नाई फूटी भैया, हम देखत बाटी के कितना काम करत है। काउ देखत या, मैं सब समझ में आवत है, समझू? हमहू समझत है, हमका हियाँ झगड़ा नाई करे, चल के जवन आए भूसा ढोवा। हम न धोए पाउब। अम्मा हो। का रे? हमें कुछ पैसा दे दे तो ना, हमें पार्लर जाए के रहन, एक महीना होइ गए नाई पार्लर एको दिन। हाँ, तो का टेंशन ले, वही बेगिया में बा पैसा, जो लाई जितना लेक होई। 2000। हाँ, तइयो जो लाई लू बेगिया में बा। बाद में चिल्लाबू तो ना? का करे चिल्लाबे? के दुई अखी करत हुआ? ओ पैसा मांगत यहाँ उनका तुरंत ही दे देत हू, हम कौनो चीज मांगब तो हम ऊपर गरगराए चढ़ बैठबू और काम धंधा हमका करबू, घर के नौकरानी हमका बनाए हू। आ तो बिना पैसे के तू मेकअप करे हो? हाँ, हम बिना पैसे के मेकअप करत ही। अरे तब कहो, बिना पैसा के मेकअप करत ही ने, लहरउआ साड़ी पहन ले, लिपस्टिक लगाए ले, छूटे ना एक दाएं ओठ से लिपस्टिक। हाँ, तो तोका का ओका लेना देना बाटे, तोहार का ओकरे आँख फूटत यहाँ? अरे हम कहत ही चाहे जवन करा, लेकिन घरे के काम तो होए के चाही। ओ तो कह सकत ही, नाई कह सकतीन का? का हमहिन कइल करी घरे के काम? देखू अम्मा, ये हमेशा हमरे जोड़ पे चलत हिन, ठीक बाटे? काहे के ना चली? तू खातू नाई का? ए, तू नाई खातू? हम खाई थी, करी थी। हाँ, तू करत हो तो हम करती ना, हमें बैठा रहत हिन बूढ़ा। काउ करत हू दिन भर वह रिलक्का बनावत हू छत चढ़ के, और काउ करत हू? बस उहिम त आगे टेढ़ा हो, उसे मटकावत रहू पिछवाड़ा, ओकरे अलावा और आवत काउ? हमार रील तोर नजरी में धस गई बाटे। तोरे जैसे रील के ना, हम ऐसे छुइत तक ना आँखी ना आई देखित, लतोस ना सरकाइत। हाँ, इनका पैसा देती आए, हमका हम कबहू मांगत इनकर छुन्नी छाले जर जाए, एक्कौ रुपया ना इनका ओकरे हमका ना देती। देहे रहिन, बतावा, आज मांगत है, पता न कैसे हाँ कह दिन, ना देबो ना करतिन बूढ़ा। इतना झूठ जिन बोला छोटका, हम सब जानी थी, समझू? जानत हूँ ना? हाँ। हाँ, त इहो आज के बाद जान ला, तोर भतार ई घरे बैठा रहत, 1 रुपया नाई कमात, 1 रुपया हमका नाई देत। अउ एकर भतार इतना इतना पैसा भेजत हर महीना। आए बतावा, अब एकर खर्चा बदे हम न देब, ती कहाँ मांगे जाए? एकर भतार नाचे गाए भेजत है, एकर भतार नाचे गाए भेजत है। आए, हाँ, कमात बा। हमार भतार जोन घरे कुल कमवा करता है, मड़ाई, कुटाई, सिंचाई, जोताई, जोन ऊ करत बा, ओकर कउनो लेखा जोखा नाई ना। हमार भतार ना एको रुपया हमरे खाता में नाई भेजत, कुल बूढ़ा खाता में ढकेल अरे, तू जितना बाटू ना, हमका बतावा जी, हम सब जानत ही, जितना तरह तरह मलाई काटत ये हा तू। बूढ़ा के सामने खाली ऐसे बनी रहा। ओकर भतार भेजत बा, तू मलाई काटत है, तो हो मलाई काटे को, तू अपने भतारे के भेज दे। हमार भतार चला जाए ना, तू सब जनी खाए बरे मर जाबू, जोन हाथी भैया खाई खाई के डंगराई जाबू। भतार कमाई कमाई खियावत बाटे। नाही। कमाई कमाई भेजे आप महीना लाख लाख। हमार भतार नाई कमाई खियावत, तहार भतार खियावत है कमाई के ना, चंडहवा खियावत है दहिजरा के नाती। हमरे बेटवा चंडहवा जिन कहू, बताइ देत ही है। हड़ियाहवा कही तब? हड़ियाहवा कहे, तोर भाई होइ जाए, तोर बाप तोहार भाई बाप होइ जाए, हमसे बूढ़ा न ढेर के लड़ू जिन। एकर कुल जरनिये हमसे बाटे। हाँ, त जहर खाए के मर जे। तै मर जे रे। तै मर जे, रानी फांसी लगाई ले, इनारे में कूद जे, तारा लाई ले। मर जाए रे। तोर माई मर जे, तोर पूरा खानदान मर जाए, तोर भाई बाप मर जाए, सर के चला जाए, फर पर जाए, एकर भाई बाप चला जाए। ए देवी माई, एकर भाई बाप चला जाए, फर पर जाए, देश से चला जाए, एकर राड़ी केउ दिया बाती न रह जाए, नहीं राड़ी केउ रह जाए। ए, देखा जे सरापत न ओकरे आँखी खुदे उतरा। हमरे ना उतरा, उतरा तोहरे भगवान देखत है, जोन एक अखी करत हूँ तू। बुढ़िया कैसे लड़त है, इनकर देख। तू तो जैसे पूजा करती है ना, तू तो जबाना ही ना चलावत। या तोहार जबान सरगे चली गई बा, जर गई बाटे, एमे कोढ़ ही लग गवा बाटे। ए देवी माई, उठाई ले तू एकर राड़ी। तोका राड़ी भतार गाड़ी के उठाई ले, तोका उठाई ले, तोरे जैसा मेहरारू के घर में काम ना आई न, जौने घर में जाबे, घर के नरक कई देबे, स्वर्ग बनावे जगह। तै जब तक ये घर में रहबे ना, ये घर के विकास हे भतार गाड़ो, जब से उतरी यही ना, तब से विकास ही करते, जब से तू आओ, तब से तू नरक कई दू। जिंदगी नरक कई दू। विकास करे, तोहर विकास करे, या तो हमें बताई दे। एकदम चुप, एकदम चुप। हाँ, विकास तो कहाँ करे है? कहाँ विकास करे है तैं? अरे हम घर के नंगी है के नाचे? नाचा नंगी हो, बिना कपड़े के नाचे? नाच रे, हम का करना? हम का करना? उठावत तहू। ए, हम कहते ना, दोनों जने के मार के हम खोपड़ी फोड़ दे, बताई देत ही। दोनों जने के ना मारबू, हमहिन के मारबू, हम जानत ना यही। का तू जाने? तोहार कुल तेहा हमरा ऊपर है, तोहार कुल जलन ना हमरा ऊपर है। अरे देश क माई, हम कहत ही ना भुसवा ढोबू त के लइ जाए? आए, ए, नाई ढोई सकते, ले देश क माई, हड़ियाहवा क मेहरारू, चंडाहवा क मेहरारू। हाँ, मरी जा। हे देखा, तू जा अपने रूमे में फरफरा, ए जा अपन फरफराई, हमहू जात बाटी, कुल छोड़ देत ही, बिलाई, बहाई, निपुराई, हमहू कोनो मतलब ना आई ने। हाथ जिन रखा। हम पैसा ले जाते पार्लर और ये झगड़ा कर चाहे फरफराई जा। ठीक है, जा, देख लेबै हम। उड़ावा, उड़ावा, जितना उड़ावे क होई, तोहार दूनो जनी पर न कटवाई देहे ना, त महू अपने बाप के बिटिया नाही। बस बैठ के ऊपर पर अनु दिन भर ये मोछई टेवे, मुँहई देखत रहा, शीशा निहारत रहा, जाने। तब काउ करी? तब काउ करी? तोहार महतारी जौन हइन, उनसे कौनो चीज के लिए पैसा कौड़ी मांगा, त कहीं कहाँ से पैसा लियाई दे देई? तोर भतार जौन है घरे बैठ के खटिए कर तोरत बा, 1 रुपया कमात नाई ना। मतलब तू कमाई धमाई जात ना या बहरे, हम हर चीज बहरे झंखी हो। देखा, हम कमाए माए न पाब, ठीक बा? हम बाहर बिल्कुल कमाए न जाब, बल्कि दुइ रोटी कमाई खाब। काहे के ना जाबा कमाए? तोहरे गोड़े में, हाथे गोड़े में लकवा मार देब, जौन कमाए ना जाबा तू। हम चली सबके चाठी बात सुनी, वही छोटकी के जौन चीज डिमांड आए तुरंते पूरा हो जाए, वही बड़की के एको चीज ना मिलई, देखई न ताकई के। देखा, हम कंपनी में काम न कर पाउब, हम दूसरे गुलामी न कर पाउब, ठीक बा? अपने घरे रहब, एक खटिए पे जानता हूँ, फर्स्ट क्लास लेटे रहब। सुअरी के सुअर बारा खोल लिया, जाने? सुअरी के सुअर बारा खोल ला, वही बिजनेस चलावा तू, यही लायक बाटिया तू, और कुछ करबा ना। हम कौनो बिजनेस ना करब, ठीक है? हम अपने घरे रहब। तो हम का करी, राड़ की तरह जिंदगी जी हो? अरे भैया, जवन दुई रोटी मिले तो बा, जवन माई बाबू कहाँ, वही करा अपन, कैसे सुन सही कहीं रहा। काहे के सुनी सही? जब तू सही सलामत हा, तोहर हाथ गोड़ ठीक ठाक बाटे, तो काहे केहू के हम सुनी, तू जान बाहर कमाई हो? हम कहाँ सही सलामत ही? टेढ़ हो गया, हाँ, हो गया, हाँ, टेढ़ तो। भगवान देवी माई कर देन टेढ़ हो जाता, तबो सही रहाई। जाना कि नहीं? हमरे बस के कुछ ना आइबे, हम कमाए माए ना पाओ। अरे तो ऐसे मारब ना, सही टेढ़ हो जाए का जामीन लेहा तू कि चला जाए सीधा से कमाई। देखा, हम रानी कमाए न जाए पाउब, काहे से ना, अगर हम कंपनी में जाब कमाब, तो फिर हमार जौन है ना, हुआं मजा ना आए और तोहे बिना हमार दिल लागत ना आए। हमरे हियाँ जब शादी रहन तब तो बड़ा बड़ा डायलॉग मारत रहा, हाँ, कि जौन है हम तोहरे बिटिया के रानी बनाए के रखब मम्मी, एको बूंद चिंता जिन करू, उनका कौनो चीज के दिक्कत परेशानी न होए। अब काउ करता हमरे साथे, चूड़ी हाथे में नाई न तरसत हई, गोड़े में न बिछिया न पायल, गटई में न एको ठी पहिने के मंगलसूत्र, न नाकी खाली, बता हम काउ पहिनी? हम तोहका कब कह रहे रानी बना के रखब? कहे ना रे हमरे माई से। हम कुछ नाई कह रहे, हमार महतारी बाप जौन है अपन अपन हिसाब सेट के रहे। झूठ जिन बोला, हम बताई देता ही। चला जा सीधा कमाई ना जाबा तू। देखा, हम कमाए ना जाए पाब, जानता हूँ, यहीं रहब हम, ठीक है? चला ठीक है, रहा तू ही। हाँ। ओफर परा। हाँ। कहो बाबू। हाँ बिटिया। अब एह घरे में एक अखी होए। का होई गया? मतलब हमार मनसेधू नाई कमाता है, त हमका एको रुपया खर्चा बर्चा मिले ना। अरे काहे न मिले? अरे जौन तोहार मेहरी बाटिन बूढ़ा, हाँ। हमका 1 रुपया खर्चा बर्चा देत ना है, नौकरानी की तरह दिन भर खटावत, यहाँ मांगे लागी थी ना, त हमरे ऊपर चढ़ी लेथिन। अरे भैया, अब का बताई, उनके आगे तो समझ ल हमार कुछ नाई चलत। अगर हम बोले जाई त हमही के धई के झझुआई लेथिन। का करी हम? तू ऐसे हइये बाट्या, उनका शुरू में कस बस में करे ना होबा, यही से आज तोरे ऊपर चढ़ी आए। हमार भतार हमका सके शुरू से कस बस में करे, हमार सके हिम्मत ना पर जबान लड़ाई लेई। हाँ, बात तो सही कहत हउ। बस उहइ छोटकी, उहइ छोटकी, दिन भर छोटकी के पूजत रही, कहीं छोटकी के भतार जौन है बाहरे कमात आए, ई बार छोटकी के देत है, तोहार तो मनसेधू ही बियल लग तरह टहरत है, तोहे काउ देइ लेई हम। अब का बताई? हमार मनसेधू खेती बारी काम नाहीं करत बा। ए, काहे नाहीं करत बा? हाँ, तब उनका ना समझ में आ जाए, जा अपने बूढ़ा के समझावा त। ठीक बा, हम जात ही समझावत जा। समझावा, काहे के एक आँखी करत ही। चला ठीक बा। कहो बूढ़ा। का हवाई? केस बड़की पतोहिया के बिगड़ी हउ? का बिगड़ी यही है? अरे, वही तो बतावत हइन कि बतावा, हमार कौनो मान जान होत नाहीं ना, वही छोटकिन पतोहे के मान जान करत हइन। लप से तोहरे लगे पहुँच गइन, ओरहन दाई भइन। हाँ, हमरे लगे गई रही ना, तो हम कहबो कि ना, सही बात है, कौनो गलत नाहीं। अगर हम तोहसे बोली, तो तू हमहू के झौझियाइ ल्या। का झौझियाइ ले, बैठ के ही घरे बाप बेटवा माछी त मारत हा। अगर छोटका बेटवा कमाए ना, त केहू के मुँहे जूठ ना लागइ। अरे, वो तो सही, लेकिन बड़का बेटौना तो कुछ करत बा, घरे के खेती हाँ, तो करत बा, हम ओकर 1 रुपया लेत बाटी, हम तो कुछ कहे नाहीं। हम तो इहे कहे कि चल दुलहिन ये भूसा ढोवाइ ले, वही पे उल्टा सीधा हमसे बाजइ लागिन है। अब ई बतावा, उ दुलहिन बलहिन होई के भूसा ढोवे जइही? अरे नदी के गाड़ू, दुलहिन बलहिन होई के ना जाए तो जा तू मरवावा, जा तू ढोवा, हमहू ना जाबै ढोवइ। इहे तोहार आदत खराब बा। का खराब बा? इहे तू का नाम के एकदम पिनपिनाई जात हू। अरे काहे ना पिनपिनाई? हम कहत है एक जनी बाटिन घरे में अपन चूल्हा चौका देखिया। अब भैया उनहु के दुइ ठे लड़किया बच्चा होइ गइन त बहरे निकर जाए, बहरे कार करई, हाथ बटावई, नाहीं त कब तक घरे में भितरान रहिया हो? अरे ठीक है, जब तक भितरान है, भितरा जा, बात हमही तोही के करे के। हमहू न करबै, कैसे जोड़ायक हमही तोही करे के बा। अब हमरो भीतर रहे के मन करत है। हाँ, बहुत होइ गवा, हम त उतरी रहे, तहार माई, तहार बाबू, दोंगे के आए, त ऐसे खुरपी झउआ पकड़ाए देहन, ला दुलहिन चला घास छोले मेड़े के। बाप रे बाप, तोहसे के बोले सरवा, बोलतो हमरे डर लागत है। डराबा न, जब तक तहार माई बाबू जियत रहन, तब तक त खूब जमाना है सीने पे चढ़ चढ़ लतियाया है। अब तो डराबे करबा, अब हम लतियाइत है ना। अरे भाई, अब चाहे जवन करा तू, बा तोहरे हाथे में। हाँ, त हमरे हाथे में, चाहे तू भूसा ढोवा, चाहे तार बड़की पतोह भूसा ढोवई, आ चाहे मनई लगाए के ढोवावा, अब हमहू भूसा के डाँड़े न जाबई। जिन जा भैया तू, तोसे हम बीसौ न जोड़े, यही तू जिन जा। पतोहियो के ना हम भेजब, हम चलत ही अकेले, केहू के लिया के हम भूसा ढोई लेब। पतोहिए ज्यादा पिरात है। अरे पिराए ना। पिराए ना। का करे पिरात है, तनी मऊ बतावा। अरे का बताई, जेठ पतोह है ना, ओकर मनसेधू कमात बा त का खाऊ बिना उनका मार डारत जाबू? खाए बदे के मार देत बाटे, दिने भर में तीन दइये खात हइन, मोटानी आवत हइन है। अब बतावत है, उनका खाए बदे सब मारी जावत हइन है। अच्छा बैठी रहा, हम चलत ही। साँड़े से तोलरा बाटे न, कहूँ घूमत होइहैं, उनका लियाई ले। चलत ही देखी। चलत ही देखी, चलत ही देखी। जब बरस देइहैं, पूरा भूसा भीग जाए, सर जाए, तब तू देखा। अरे अब काव करी, दूध पियत लड़का ना होई कि उनका मारी दुइ तमाचा। हाँ, त का हमरे लगे आई है ओरहन देवई? ओरहन ना देत ही, बतावा आई ही, हम जात ही। हाँ, त हमका जिन बतावा, हमरे समझदारी बाटे, जाए कोई खटा या बुढ़ाई नाई। दहिजरू क नाती नहीं, पतोहू के साइड लइके बोलत हन हो। अरे हम सिखवत बाटी कि गुण सहूर सीख लइहें, भियान हम सबे न रहब, निपुर जाब, ते आपन करे धरे रहिहें, कई धई लइहें। नाहीं ते बुढ़ऊ के लगे ओरहन देत बाटिन है। दाइल ओरहन देखित का उखाड़ लेत हन हमारे। सड़िया लादा बलम कलकतिया, जेहमे झालर मोतिया ना। सड़िया लादा बलम कलकतिया, जेहमे झालर मोतिया ना। करे हे। काउ है? रस के बोल का देहे, दुई बात कही काउ देहे, पूरा गाँव ढिढोरा पीटे शुरू कई देहू, कैसे कैसे कहू? कहई काउ चाहत हऊ, साफ साफ बतावा, जलेबी की तरह गोल गोल जी घुमावा। अरे उहई कही देहे कि चल के भूसा ढोवाइला, त जाई के बुढ़वा से दागई लागू। आ काहे के ना गाई? बुढ़वा से गाउब, अपने भतारे से गाउब, देवरे से गाउब, पूरे गाँव में गाउब, पूरे रिश्तेदारी में गाउब, बोला करबू का तू? हाँ, जैसे जैसे गावत हऊ, वही तोहर खर्चवा चलइहा का? आए त तू चलावत हऊ का? नाहीं, दूसर केहू चलावत रे? आ कौन खर्चा चलावत हऊ, हम जानत ना यही। घरे में बैठ के रोटी तूड़त बाटी है, कहत ही कवन खर्चा चलावत हऊ। अब आ तोहरे भतारे कहि देई, दुई टाइम के नून तेल लई आवा, त पता चल जाई। अरे बाप रे बाप, हमार भतार अगर खेतिए के काम न करे बूढ़ा ना, त खाए बरे मर जाबू तू। हे भगवान, एक बीघा खेतई नाहीं न, का जनी का खेतिया में निपुर जात हत गा। परेशान कई कई के। देखा, हमसे ढेर के आइके ना हियाँ चरचरा जिन, झगड़ा लड़ाई जिन करा। हम तोसे सबसे 10 फीट दूरी रहे चाहत ही, कौनो मतलब ना रखे चाहत ही, जानू? हाँ, तो जिन रख, हमहू ना रखे चाहत ही। लइके जो अपने मन से, तू जहाँ तोर हो, जहाँ तोर बाप देहे होइहैं, वहीं लइके जो। यहीं रहब, काउ सोचत हऊ भाग जाबै? दी के आई बाटी, भगनी पतोह ना आई, भाग के ना आई यही, समझो? हाँ, तबे तोहर मनसेधू एक ईंटा नाहीं रखे भी घरे दुआरे में। नाहीं, बिना ईंटा ही रखे तोहर महला तैयार होइ गयो अब ना। अरे, वो बुढ़वा कमाई रहा, हमरे छोटका बेटवा कमाई लाग बाटइ। हाँ, तो बुढ़वा कमाई है, तो बुढ़वा के हिस्सा हमार सबके घर में ना रहे का? हमार हिस्सा ना रहे, हिस्सा लेबे तो का करे बिहू, बिहू बनाऊ हूँ। हिस्सा लेबे ते बाजत, उसे कमो बदे आधा आधा लगी रहा करे। जतना कह देत ही ना, उतना जिंदगी में कबहूँ करे ना, जेकरे ऊपर कूदत यहाँ गुमान देखावत हू तू। हाँ, मार तू कहीं देत बाटू है। नाही, हम करत नाही, हम तो बैठ के खात ही, तू करत हू, तोहार पतोह करत है, तोहार बुढ़वा करत बा, हम तो जनाई ऐसे ही, हम हमार मनसेधू बियल्ला की तरह टहरत ही। हाँ, है बियल्ला की तरह। बियल्ला तू हो, तोहार भतार हो, तोहार बेटवा हो, छोटका तोहार पतोह हो। वही भतार के लगे गऊ तब चुगली लगावे बदे। जब बियल्ला रहत का करे, तई काहे चुगली लगावे? हम चुगली ना लगाए, हम खाली इतना कहे हैं कि अम्मा का करे, छोटकी बड़की में फर्क करती हैं। का करे तू करता हूँ फर्क, बतावा? ऐसे जवन तोर जबान इतना लंबी लंबी बाटे। एकर मतलब जोन है, जोन तोहार छोटका बेटवा रहन, ओका काजू बादाम खिया के पैदा करे रहू, और जोन हमार भतार रहन, ओका जोन है बर्रे चबाई पैदा करे रहू। अरे तोरे भतारे के जितना करे बाटी सेवा पानी ना, उतना छोटके के नाय करे बाटी। तबे तो आज हम देखत हई, हमका हमरे भतारे के देख के जरत हऊ, तोहर आँखी फूटी चली जात बिया। कहाँ नाय बाटा, जेकर जितना ही मान जान होत है, जितना ही सेवा सत्कार होत है, उ खोपड़ी पे चढ़ जात है, दुलारे खोजे, दुलारत दुलारत ना एकदम बर्बाद हो तबे तो देखत हई, हमरे भतारे के ऊपर जब देखा तब चढ़ी रहत हू, उल्टा सीधा बोलत रहत हू, बैठे बाटे कमाते, कमाई ना जात बा दहिजरा के नाते, यही जोन है पसरा बाटे, हम सुनत नाहीं बही रही, हमरे आँखी के सामने, हमरे मुँह के सामने, हमरे कान में कहत हू। आज हम कहत बाटी ने तोहका बेकार लागत है, भियान जब तोहार लड़िका बच्चा बड़वार होइ जइहें, जब पैसे के जरूरत लागे ना, तब तोहका खुदे बेकार लागे। हम तो इहे कहब दुलहिन को, ओका समझाई दे, जाए चार पैसा कमाए। ओका हैजा गाड़े के नास पीटा के, केतना दिन से हम भेजत हई, केतना समझाए, जा तू परदेस चला जा, कहत बा हम दूसरा गुलामी ना करब, हम घरे भूखन खाए के मर जाब तो चले। हम सोचे कि अबे नाय कमाता है, बियाह कइ देब, ऊपर जिम्मेदारी होइ जाए, तब दहिजरू के नाती कमाए जइहें, लेकिन नाही, मेहरी के मुँह देखत देखत दुइ ठे लड़िका होइ गए, अब हम ना जात बाटे। एक काम करा, हाँ। तू जा, अबकी बार समझावा। हाँ, हम का करे जाए? नाहीं, जा समझाए के आवा तू उनका, जाए परदेस। तू हमरे जिए के लगा, तू समझावे जा। हम इतना नाहीं, तू समझावे जा। नाहीं, तू जा। कह दे हम ना जाबे ने। कैसे ना जाबू? जा तू समझावे। दुनिया भर के ताना हमका मरही बूढ़ा जब देखा तब। हमार जिया हराम कइ देहे बाटिन। कुकुरी बिलारी की तरह खटत आई है, घर में नौकरानी बन गई है। हमार जिंदगी देखा कैसे कि जैसे राड़ के विधवा जिंदगी जियत आई। और भतार हमरे जिए के लगाए रहा, और बुढ़वा, यार बुढ़िया ना जिए दे, और के देवरान भतार गाड़ी बाटे, पता नहीं कौन गुमाने कूदत या कजरी कितना इनकर भतार कमाई भेज देता है। हमार तो भतार ये बियल्ला बैठा बा। ऐसी अच्छा रहन कि हम राड़ के जिंदगी जियो होइत, राड़ होइत तब वो अपन जिंदगी खाई ले, इसका सब करके हम। का भौजी के रोवत बाटी हैं? अरे रोई ना देवा तो का करी, हमार जिंदगी बर्बाद होई गई, हमार माई बाप न जनी कौने घरे बियाह कइ देन, खाली कुकुर की तरह दिन भर खटत रही थी, नौकरानी की तरह हाल होई गवा बाटे। अरे भौजी, का बात है, बताओ तो सही। देवर, तोका काउ बताई, जहाँ देखा हर जगह पैसे कमी परी है, हमरे लगे 1 रुपया जार खाई पैसा नाहीं। मनसेधू कहब चलिए जा कमाई तो दहिजरू नाती कमाई दमाई जात नाहीं, ओकरे घरे वाले हमरे जिए के लगा देन, तू बतावा हम काउ करी? अरे जानबू ना भौजी भैया के, उनका केवल ना खाए के खटिए तोड़े के, 1 रुपया कमाए धमाए के नाहीं बाटे उनका। वही तो बात आई के समझाओ उनका, हम तो पागल होइ गए। देखा था राड़ के जिनके जिया थे, हाथे में चूड़ी नाहीं, नाके में कोल्ली नाहीं, और गोड़े में बिछिए न पायल। देखा था गटाई खाली छूछ बाटे। रोजा तो ऐसे तय रहत रहे, लेकिन माई आ तोहे कुछ बोलिन का? अरे हमका बहुत कुछ बोलिन, बहुत सुनाइन, इतना ताना देती हैं, तोहे का बताई हम जाना। देखा भौजी, माई के बात बुरा जिन माना कर, माई ने जैसा बुढ़ात बाटिन, वैसे सठिया जाते, उनके दिमाग में उल्टा सीधा चल रहा है। कहती माई तोरा जिए के लगाए न, ओ कहती हमार देवरान लगाए बाटे, हम कैसा जिंदगी जी, मन तो करता है अपन जिंदगी खत्म कर ले। अरे नाही भौजी, ऐसे जिन करा, तू टेंशन जिन ला, तोहे जितना पैसे चाहिए ना, हम देबे। अब तू का पैसा देबा? बियल लगता है, तू खुदे टहरत हा, एक एक रुपया बर तवा भा, हमका दहिजरू नाती पैसा दे, हटिन जाया, यहाँ हमका समझावे बरे, दहिजरू नाती।